का हाल है? ठीक है भैया, ठीक है। और कहो? बढ़िया है बाबू। हाँ। हाँ, यही छावा आके बैठा है बाबू। काका, पड़ियवा देबो कि नाई भाई? तोहरे सब मर्द समी जब एक दाईं सुन लिया थो कि यहाँ उनका बिकाऊ बा, तो तोहरे सब दाम चढ़ावत हो। नाई, जैसे पैसा दियब हराम के तो कहे ना। अरे नाई, हराम का के देई बाबू? केहू के दे देबो, केहू हाँक ले जाई। नाई बा भाई, तो एक जने आए रहे, कहिए नाई, तो मने तब से अइबे नाई की। ऐसन है काका, दाम वाम बताओ, अब लई लिए और चला जाए लइके। बाबू, ऐसा है, ओकर दमवा 15,000 है बाबू। अरे काका, जब देखे रहन तब भैंसिया कुछ और रही। चलो, चलो, दिखाई दी, भैंसिया तैयार है। जनता है, हमरे सब मसूरिये पैसा पाइत है। अरे हाँ, तो चलो, लेकिन दिखाई दी तुम्हें भैंसिया। चलो, दिखाई दो काका, लेकिन अब का बताई दमवा तो भाई। काका। हाँ बाबू। ये खड़ी करे का? अरे, ये खड़ी हो जाता बाबू। अरे, अरे। ओ। रह दो, रह दो काका, रह दो। नहीं, नहीं, खड़ी देख लिहन, देख लिहन, देख लिहन। देखियो? हाँ, हाँ, देखेन। अरे, भैंसिया वो मेरा नाई है वो। नाही, पहिले से तो कुछ पट्ट होई गे काका, यह बाबू, ऐसा है ना, एनहन बिचवा सुखंडी पकड़ लिए। हाँ, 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 हरियरा पाती उतना मिलत नाई। हाँ, यही नाता बाबू। सही बताओ काका, कितना लेबो? भैया जाओ, तुम्हें 14,000 में दे दिया। अरे काका, बहिन तू ढेर लामे हो। तब? अबहिन बहुत लामे हो काका, कितना दे दी, सही बताओ। तू, आखिर तू का कहत हो? हम तो कह रहे हैं, ले लेते हो 12,000 रुपये। ना 12 ना 13। तू हमें दे दियो 12.5। 12.5 रन लगाओ। अरे लड़कियों के पुछियो तो चाही। पुछिया हमें तो लठरुआ बा, बनाई पाई तो पुछिया तो दियबै करब, पुछिया दियब, लेकिन जैसे काका बहुत तो बहिन हो, रामो राम हम कुछ पाइब नहीं काका, जो है जौन मन, और कुछ काका अपने बताए दो, अपने मुँह से कह दो। अब बाबू जाओ, तू ही जौन कहे को तौन तू ही कह दो बाबू। देबो नहीं 12 में। जा यार, लच्छा ले जाओ। काका। हाँ भैया। तोहले 500 बयाना पकड़ो। हाँ। और एका धरे रहो, 500 बयाना दे दीत बा, और बाकी पैसा आई बिहान देब, जब लादे खोई तब दे। ठीक है, ठीक है, ठीक। हाँ, दिहो ना काका केहू। नहीं, नहीं, केहू नहीं देब हो। हाँ। ए काका। हाँ बाबू। जय राम। जय राम, जय राम बाबू। और का हाल बा? ठीक है बाबू, यही पेड़ा उतरा लायन खटिया ही उठना आई। सुनेन एको पड़िया बा तोहरे? हाँ, एक ठो बा बाबू। तो सुनेन बेचत हौ? हाँ, बेचत है। हाँ? बेचत। तो देखाओ तनिका हमें। अरे, बिकी गए। के लिहिस? सौंठवा लेके गए हैं। अरे मर्दे, काव पाप लेत हो, सौंठे उठे खाते बेचबो मर्दे। 500 रुपया बयाना दे दीत बाबू। अरे ओकर 500 वापस कइ दिहो। हाँ। कह दो भैया हम सौंठे खाते नाहीं बेचब। तब ले जाओ, तू पालबो का? अरे हम अपना खत्ती ले जाब, हमरे एको जानवर बाटी नाहीं। अच्छा। और सोचत रहन भाई तनिका भाई नई पूंजी बाटा लगावत रहन। चलो ठीक बा। तो अपना जियावे खियावे खत्ती हम ले जात रहे। चलो हम दे देब ओकर पैसवा, मने दे देब ओकर। तो देखाओ हम। हाँ, देख ली। देख ली खूंटी खुआटी केस बा, खड़ा बा, अरे नहीं, ठीक बा। हाँ। हाँ, ऐसन बात नहीं है वो बाबू, ये पड़ियवा। नहीं, पड़ियवा तो ठीक देखाती बा। हाँ। मर कहीं और कहीं तो नहीं बा। हाँ, हे बाबू, लड़के वो बाना, झेन झेन लड़के हैं। नहीं, नहीं, जौन पाले काका शुद्ध बा। हाँ। हाँ। और खूंटी उटी ठीक बा। सब बा ठीक। तो कितने के दिहे रहे हो? एका 20,000 में दिया ना। 20,000 में? हाँ। अरे मर्दे, ऐसा ना करो, कितने को से सौठो बर बयाना? अरे वो 20,000 दे दीस। 20,000 पे मने मान गए, 25 मांगत रहन। हाँ। तो मने 20 पे मान गए वो। अच्छा, 20,000 का बयाना वो देगा? हाँ, दे गया वो। 500 दे बा हम। हाँ। और वो आजे आई लादे बे। तो हम यही लागे ना हो लिहे जाई मर्दे। लिहे जाओ बाबू, तू ही अगर भाई देखो, हाँ। 20 दिया तो 25 लागी। अरे, यस ना करो, कुछ हम घट बढ़ी के ले दे लियो। हाँ। और दियो दे हम मैं। हाँ। हम पाले खत्ती लेके जाब। तो ले जाओ बाबू। जैसे कहा कि मतलब जानवर ठीक बा तोहार। हाँ। हाँ। मेहनत से पाले हो, हाँ। तो एक नाता शुद्ध देखाती बा। हाँ, हाँ, वह। तिनको भर मर कहीं और कहीं ना आई बा। नाही, तनिको भर नाही। हाँ। तो ऐसन बा ना, हाँ। आज उनसे कहि दियो कि हमार दिन नाहीं नीक हो सौठऊ से। हाँ। ठीक बा? ठीक। अब हम बिहान पछिलहरवा आग लादि लइ जाब। ठीक बा, ठीक बा। ठीक बा? ठीक है। हमार तोहार सौदा पक्का होइ ग बा। ठीक है, तो पैसा बहुत हाँ, बयाना हमसे लइ लियो। हले बयाना हमसे लियो। हाँ। 500 बयाना होइ गए। हाँ। और आइब जब हम पछिलहरवे लेकिन आइब। ठीक है, और तो आई तो कहि दो आज हमार दिन नाहीं नीक हो, आज हम दियब नाहीं। ठीक है, ठीक है। ठीक बा? हाँ, अच्छा, बढ़िया। पक्का जानत है? हाँ, पक्का है, लेकिन भाई देखो, आवे में लेट ना किहो। हम पछिलहरे 4 बजे आई। और गाड़ी घोड़ा लेके आई तो आजे वो आई ना लादे। नाहीं तो उसे कह दो, आज दिन नाहीं नीक हो, हम अपने खूंटा पर से नाहीं चउआ खोले दो। अच्छा, तब ठीक बा। हाँ। चलो तो ठीक बा। हम बिहान पछिलहरो आग लाद ले। हाँ, हाँ, ठीक। ठीक बा। जय राम काका। भैया जय राम, भैया जय राम, भैया जय राम। और का हाल बढ़िया है बाबू। अरे सुने एक ठो भैंस है आपके बेचत हो? हाँ बाबू, बेचित है। तो तनी भैंसिया दिखाई देते हो। भैंसिया बा बाबू, लेकिन बिकी गए। बिकी गए? हाँ। कितने में बेचे हो? बाबू, 25,000 में बेचे। अच्छा, पहले भैंसिया दिखाओ। हाँ, देख ले बाबू। हाँ, दिखाओ तनी। हाँ। ये हो बाबू, ये भैंसिया हो। ये हो भैंसिया? हाँ, देख। भैंसिया तो ठीक ठाक दिखाती बा। हाँ। लेकिन बेचे कितने में? एका बेचन बाबू 25,000 में। 25,000 में? हाँ। अच्छा, तो हम लेबे रहन भैंसिया का। तो ले लियो, तू ही ले लियो भाई, तो खाली बयाना। कितना दे गई, ये बताओ। 25 दिए हैं। हाँ। तो 30 कह दियो। अरे चाचा, काहे इतना बढ़ाई बतावत हो? अच्छा, जा 26 में 1,000 तो दियो फालतू। काहे तो मनन का तो पैसवा तो देते ही हम ना। हाँ, वो तो है, देख परबे करी। ठीक बा, लाओ, हम महिला के हकाई दियो। हकाई दियो। हाँ बाबू, हाँ। ए, ले थरुआ। कहाँ गए? No, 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 no. लाओ, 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 पगहिया पकड़ाओ, ले लेके भैया, जाओ। आ लो, आ लो। तो हमें लादक भाई, हाँ। अब अजुनिया लेके जाओ जुबियरगंज हम। अच्छा, ठीक। हाँ, आओ, आओ। मोहरिया निकल गया मैं। आओ। ले जाओ भैया, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। हो गया। जल्दी करो। काका। हाँ बाबू। चलो भाई, हम पिकअप लाइन लदाओ अब। पिकअप लाए हो, लदाओ। हाँ, हाँ, पड़ी वाला लदाओ, लदाओ। भैया, भैंसिया चली गए। कहाँ चली गए? बेच दियन। ना, ना, आज नहीं के बड़े नीक मनई देखा था। अगुआरत, अगुआरत रह गया। बयाना दे गए रहे। देखा तो ये समय कोई भूषण है, क्या करे, लड़के झिन झिन है। काका जय राम। बाबू जय राम, बाबू जय राम, कहो। ठीक बात है, ऐसन बा, हमार गाड़ी आए, जो पिकअप वाला लेके आए बा ड्राइवर। अच्छा, ठीक बा, तो का ला दे? अरे व्यापारी भैया, तू कहाँ? अरे भैया, काका के तू पड़िया रहा, वह लिहे है। वह पड़ियावा तो हमहू खरीदे है। ओहो मर्दे, तू कै मनई से बेचत हो? अरे बाबू, जब नाई आयो क्यों जने, तो हम आखिर का करियो का? हम कहे नाई रहे तुमसे आ जा। अरे तो कहे रहे हो, तो कहे रहे हो। और लगाई दिन दूसरे के दे दिन बाबू गए। 500 तू दे रहे हो? हाँ। 500 तू दे रहे हो? हाँ। अगले हफ्ते में ले लियो। अगले हफ्ते में नहीं, हमारा पैसा जो है, वो जमा कर दिया, पैसा ऐसा नहीं आवे भाई। 500 रुपया। जब टाइम होए हमरे तो हम दे दिए, बोला तो कहिया आई? कहिया आई? आओ तो 15-20 दिन के बाद ही आयो। तो ठीक है, हम 20 दिन के बाद 15-20 दिन के बाद ही आयो। चलो, आ जाओ। यही के नाते ये फराडे हमार बुढ़ापा में देखो, तबीयत है खराब। हम दर दवाई ले एक बार। पड़ गयो बूढ़, पुरनिया पड़ गयो, नहीं तब तार करनी बनाई देती है, जाने हो? अच्छा, चलो ठीक बा, जाओ। परसों पैसा हमार चाहिए, हम सुबह हाँ, ले लियो। हाँ, वही पूर्व भैंस खरीदे के ऊपर विश्वास नहीं करत। ए, देखो ना। हाँ। अब भाई, बुढ़वा के दम बा। दम नाई बा। हाँ। ई फराड पना। थपड़िया के धई देबे। यही के नाते फराड पना क्यों विश्वास नाई करत। वही एक जने गए, वो तू ही एक बाकी हो। जाइत बा मर्दे, हाँ। लेकिन ई फराड पना छोड़ दियो। अब थपड़िया के धई देबे भाई। संसार के विश्वास एक नाता खत्म हो जाता है ई फराड पना। जाओ, अच्छा जाओ।